हमार बच्चा, हम देखत बाटी, अबकी अपने ससुरवा से बड़ा दुब्बर पातर होई के आइली बाटू। खाए वाए के नाई देतिन का ससुई नंदिया? अरे कहाँ से दीहैं भतार काटी ले ले। आ जनती है हमारी अम्मा, हमार ससुई बड़ी कंजूसिन बाय, आ नंदिया त बहुतै खराबी बाय। यहीं आई के धंसली परली रहले, जाबे नाई करती अपने घरा। एकदम से हमारी अम्मा जीव कचुआई गल बाय, उन्हन के बनावत खियावत, तबै सोच के आल बाटी हमारी अम्मा, अब रहब कुछ दिन, रहब एक आध दुई साल, ओकरे बाद ही जाबे। हाँ बच्चा, ई तो आपन घर बा, यहाँ से तुहे केउ थोड़ी ना भगावत बा। रहा हमार बच्चा, कुछ दिन या शरीर के लालन पोषण कई दियई, जैसे पहिले रहलू गोल मटोल का वैसे बनाई के तबे तुहे अपने ससुरवा भेजबे। बतावा हमार बच्चा, तोहर का खाए वाए के जीव कहत बाय, बनवाई दियई पतोहियन से। हाँ हमार बच्चा, अबे आइल बाटू, आराम करा, तीन तीन ठी तोहरे भौजाई बाटिन, खुद ही ना बनइहैं खियइहैं, तुहे कवने बात के चिंता फिकिरी रही। का बताई हमारी अम्मा, करत करत हमार जियरा एकदम से कचुआई गल बाय, यही के मारे त भाग के आयल बाटी हम। ए हमारी अम्मा, अगर पकौड़ी गरमे गरमे छनवाई देती त मजा आइ जाती खाई के। और हमारी अम्मा बनवती फारा आ खीर, का बताई हमारी अम्मा, वह तो बनाई के नाई कहियो मिलत, आ कहियो जब बनाई के धऊ देइला, ससुई नंदिया देवरवा लूटम लूट डारी दियने। ए ललकी दखिनाही मोटकनवा, कवने बिल में घुस गयल बाटा कुल्हिन, जब से हमरे बिटिया के देख लिहे बाटा कुल्हिन? का बताई बहिनी, जब हमार बिटिया आइ जाई कहियो काल के दुई चार साल रहे खातिन, त एन्हन के करेजा पे असहड़ बुझाए लगाला। वैसे हमरे बिटिया के घर से मौका टोका नाई मिलती आवे जाए खातिन। बतावा ले, दुइये चार साल खातिन आइल बाटिन, अब एन्हन का मुँह फूली फूली सूजल बाय। का हमारी अम्मा, का होई गेल, का बोलौलू है? जा कुल्हिन गरमे गरमे पकौड़ी छान के हमरे बच्चा बसंती के लाई के कुल्हिन दे दिया। हमरे बच्चा बसंती आइल बा ससुरे से, बेचारी मुँहे जूठ नाई लगल बा अकौड़ी पकौड़ी के। जा कुल्हिन चटकदार बनाई के लइके आवा। और हाँ भौजी लोगन, पकौड़िया के संघरिया चटनी पीस लाया चटकदार के। का रे ललकी दखिनाही, का किहा जाए? ये बसंतिया के हम नौकरानी बा, एके पकौड़ी फुलौड़ी सब छानी छानी दिए? नाही हमार बड़की जिज्जी, तूहू जवन बाटू हा, नहीं त या बसंतिया के के पकौड़ी छान के देई? हम तो नाई छानब बड़की जिज्जी, ई आइली बा जब से, तब से हमनन के जियब हराम कई के रख दिहे बाय। का रे अम्मा, त अपने पतोहिन का बड़ा सेवा करैली, देख तोर पतोहिया खाए खाए कैसे मुकंदवा हाथी होई जाती बाटिनी। हाँ, हाँ, बसंतिया, तोर अम्मा अतै बड़ा नीक बाटी, आ ससुरे में ठिकाना नाई लागत बाय। इहे चाली रही ने, त ससुरे नैहरे में कहीं ठिकाना नाई लागी। बड़ा तोरे अम्मा हमेन के सेवा करैले। हाँ, कहियो नून रही त तेल नाई, तेल रही त दाली नाई। ऐसे तोरे अम्मा के लागल रहला, त हमने चटनी रोटी खा खा एतना मोटायल बाटी, तंदुरुस्त भयल बाटी। आ तोरी अम्मा त ऐसे घिउ के डिब्बा पठवावल करैले हरदम, तबो त घिउ के डिब्बा खैले की हाली बाय, ई चेहरा मोहरा बाय। देखली अम्मा, अबहिन अइले चारो दिन नाई भयल, तबली के बोली कुली बोले लगनी, ताना मारे लगनी। ए बहिनी बसंती, ई बतावा, तू अपने सास ननद के मारे भाग गइलू नैहरे, अब हमने भागे के कहाँ जाई? हमने चल जाई अपने नैहरे? अपने मनई परिवार में जरी मरी के चाहे जैसे धंस के परल रहला, तोहरे के नहीं नाई, अकठी बैग उठाए ला चली जा चाहे जहाँ। आ जानती बाटू हमार दखिनहा जिज्जी, केतना बसंती यहाँ का करतबी रहनिन है। हाँ, या भतार काटी पहाड़ उलटती रहनिन है, तीन तीन भौजाई रहनिन है, टंगरी पसारी पसारी पलंग पे खाली बैठी बैठी चार थरिया दिन भर में खाना बिगाड़ती रहली है। घिया त नीक लागला बसंती के हमार बड़की जिज्जी, दूधवा दही माठा, लेकिन त भैंसी गोरुन का कुछ करे के नहीं कहा। अरे मने आइली बाटिनी ससुरे से, हमनोन जानता बाटी, लेकिन जब से आइली बाटिनी खरकती रून नाई हटाए बाटिनी इधर से उधर। कोहो भतार काटिउ लोगन, हमरे बच्चा का हालत नाई तोहर लोगन से लौकती बाय। अब हमार बच्चा ससुरवा में खटे आए कि नैहरवा खटे, आ? का दुई साल हमरे बिटिया के आराम नाई दे सकतू भतार काटिउ लोगन? हमरे बिटिया का चेहरा गुलाब की फूल की नहीं रहल है, एकदम से मुरझाई के लटक गयल बाय। बिटिया के ढेर मुँह लौकाला, पतोहिन का मुँह नाई लौकत है। ए अम्मा देखू, मैं अभी एक दिन नाई रुकबो, मैं जाबो अपने ससुरे। एन्हे मोके ताना मारी मारी, बोली मारी मारी जिए नाई दीहे। सोचनो चल के नैहरे दुई चार दिन आराम कई लेबो। मोके नाई पता रहे अम्मा कि मोरे तीन तीन ठी भौजाई आई गई बाटिनी, अब मोरे नैहरे में ठिकाना नाई बाय। ए बसंतिया, अगर लायक नंदी रहती ने, ते केहू के करेजा का बोझ नाई रहती। हाँ, इहो बताई देता बाटी, आइली बाटी नैहरे में, कई लेती, खाई लेती। ते अच्छा भतार काटियो लोगन, सोचती बाटू हमार बसंतिया चला तोहर लोगन के बनाई बनाई खियावे, हाँ? तोहर लोगन कवने काम के बाटू? अउ ऊपर से हमार बड़की जिज्जी आर्डर पे आर्डर चलता बाय, पकौड़ी अस मुँह लिहे बाटिन, पकौड़ी खइहैं, पनीर का सब्जी पूड़ी खइहैं, अरे मुँह लिहे बाटू। आ कुल त कुल ललकी दखिनाही मारे के किया पिया लइके आइल बा, मारे के गदहरवा जवन बाटे, कुल्हिन के लइके आइल बा पोछिया जोरे। का रे भिखमंगवन का बिटिया वे, हलवाइन का बिटिया वे, दलिद्दर वे, का तोन्हेन चाहत बाटा कि हम अपने बिटियवा नतिनियन के भगाई देई, नतिया हमार चली जाए? उन्हन के जू नाई कहत कि ननियाउर घूमे के, आइल बाटे दुइ चार दिन ननियाउर घूमे, त तोहार लोग नौटंकी पे नौटंकी, डरामा पे डरामा। बिटिया नाती हमारी आइल बाटे चार दिन खातिर मर मनसायन करे, त तोहार लोगन का करेजा फाटत बाए। आ काहे नाहीं फाटे अम्मा? बतावा, अपने कुली उसरी पसरी के रहैनी, कुली अपने नीक नीक बनावे खाइनी, त अम्मा एतना छूटा दइ दिहे बाटी अन्हेन के, तबै देख कुली आइ के झगड़ती बाटी नी, तनी हड़काई के रखती न, तब नाई एतना कुली चढ़तीन ऊपर। आज हमार बड़की जीजी बसंतिया जेतना फुदकती बाय, अइसन काम करवाई जे के अपन नानी माई याद आई जाए। सही कहती है ललकी, लेकिन त देख गुस्सा से नाई कउनो काम होई, प्रेम से, प्रेम से चलिए से काम करवाई के एकर नानी माई याद देवाई जाए। सही कहती है हमारी अम्मा, हमार बहिनी बसंती आइल बाटिन दुइ चार दिन खातिर मर मनसायन करे, आखिर मनइन के जिउ मलाला, कहाँ जाला, नैहरवा भाग के जाला। आ हमरे बसंती आइल बाटिन, तीन तीन ठी भौजाई बसंती के बाटिन, कवने बात के चिंता? ए हमारी अम्मा, तू कउनो बात के चिंता फिकिरी मत करा। आ जा हमारी अम्मा, बजारे जा, बजारे से जौन जौन बसंती के खाए के मन करे, आ ले आवा साग सब्जी, हमने बनाए बनाए पकौड़ी गरमे गरमे छान के दिए। ठीक बा हमारा बच्चा लोगन, हम जात बाटी फटाक से बजारे, फटाक से आवत बाटी। हाँ, ए बच्चा बसंती, जा अपने भौजाई में मिल मिलाई के रहा, तोहर भौजाई देखा तुहे कुली मानती जानती बाटी नी। ओहो हमार बड़की जीजी जाए बूढ़ा बजारे, ती आज बसंतिया के नानी माई याद देवाई उठी। अच्छा ये बच्चा लोगन, घर में से झोलवा तनी उठा लावा त फटाक से जाई बजरिया के लाई। ले हमारी अम्मा झोलवा ले पकड़ा। ले आवा बच्चा, आ आधार कार्डवा तनी हमार खोज के दे दिए हो तू, तनी वहीं से पैसा निकाल ले होई त जवन जवन सामान घटल बढ़ल होई कीन के ले आई। कुली हमारी अम्मा तोहरे कहले से पहिले वही झोलवा में धई दिए बाटी, जा तू खाली। ए बहिनी बसंती, बड़े दिन के बाद ही आइल बाटू, तोहार जियरा आन मन करे खातिर आवा, चला तुहे घुमा टहरा लाई। काहे एक जगह बैठे बैठे बोर होई जाबू? चलो आवा मोर भौजी लोगन, तनी घुमाए टहराए दा, सहिए कहती बाटू। चलो तनी गौवा गढ़वाले मनइयन से मिल उली लियो, तनी दिन के बाद ही आयल बाटू। का रे भौजी, मैं घूमे कहनो, ती का लाइके मोके भैंस गोरू देखावत बाटा? ए बहिनी बसंती, तनी हाथ गोड़े डोलाए लिया, तबे घुमाई देत बाटी। काहे से जानती बाटू, अब नाई करब ते अम्मा बहुत बोलिहैं। आ तुहू में हाथ पात लगाई के जल्दी जल्दी करवाई लेबू, त फिर लियाई के चलब तुहे गौवा में घुमावे। एक काम करा ना बहिनी बसंती, जेतना ही भैंसिया लौकती बाटी नी गैया, कुल्हिन के गोबरा उठाए के लइ जाए के ने घुर गड्ढवा में फेंकी आवा। ए मोर ललका भौजी, दखिनहा भौजी, बताओ मोटकी भौजी का कहती बाय, ओकरे कुछ समझ में आवत बा? हम गोबर उठाइब, हम गोबर उठावे वाला लौकत बाटी? ए बहिनी बसंती, गोबरा उठैबू न त जैबू कहाँ? तुहे कुल उठाए के ले जाए के घुर गड्ढा में फेंके के बाय, अवर काम बाय, पूरा घर दुआर लीपी नावा, आ जेतना बहिन बर्तन धैला बाय, कुल चल के माजी नावा। जब तक बूढ़ा बजारे से लौटे, कुल काम फटाफट कई के रेडी कर दिया, नहीं तो जान लिहा बसंती, हाँ, हमरे इनके चप्पल आ तोहार मुँह। मैं समझ ही नाई पवनो कि मोर तीनों भौजैया एक एक कैसे इतना बदल गईनी। अरे दादा, दादा, मोर ही अम्मा के बजारे भेज के आज कुली लगत बाई मोके बड़ी मारी मरिहैं। और यह बात यह बसंती, बूढ़ा के पता नाई चले के चाहिए। अगर बूढ़ा के पता चलल तो तोहरे चोटी में 15 ईंटा लटकाई के घुमाइब पूरा गाँव में। ई का बहिनी लोगन, ई तो मोर भौजैया बड़ी खतरनाक होइ गई है कुल पहिले से। ई तो भैया रे भैया, हमरे नानी माई याद आवे लगनी, इतना भैंस गोरू देख के वैसे हमरे चक्कर आवत बाटे। इन्हने दादा दादा कैसे कुल करे नी तीनहुन इतने भैंसिन गोरुन के, आ हमरे बस का नाई बाती बाय। ए बड़की भौजी, हम चलत बाटी अपने ससुरे, आ तन्हे अपन यह देखा सुना, हमारे यहाँ कौनो जरूरत ही नाई बाय। काहे बहिनी बसंती, घिउवा त बड़ा नीक लागला, तिसरिया फोन आवेला, ए अम्मा खोआ खाए के मन करत बाय, तनी जराई के दूधवा भेजवाई दिहु, ए अम्मा दही भेजवाई दिहु, ए अम्मा दूध भेजवाई दिहु। अरे केकरे करतबे कुली जाला, आवेलू अपने माई के सिखावे पढ़ावे। ए ललकी दखिनाही, उहे चोटिया पकड़ के नचाई दे बसंतिया के। ए ले बहिनी का बताई, असस नंदी जेकरे रहन, फूक दिहे घरे जरी बरी जाई। अरे ये बसंती बहिनी, ई कहाँ अपन बेग ओग बोरा बधनी लइके चली देहलू? हे भौजी, हम चलत बाटी अपने ससुरे, आ तन्हे अपन यह देखा भाला, हमरे बस का बात नाई बा यह रहबे। ए बसंती, बूढ़ा बाबा जरिया से लौट के ये पूछिए त का हमने जवाब देबे? बूढ़ा त इहे लागी, एन्ने हमरे बिटिया के भगाई दिही होइहैं। अरे भौजी, हम ई कुल बतिया भर के समय नाई बा, आ हम चलत बाटी, हम नाई रहब यह। अरे हमार बड़की जीजी बड़ा नीक सबक सिखौलू है, अब जल्दी आवे के नाम नाई लेई। ई हमार बड़की जीजी, लेकिन तब बुढ़ंची आई तू बवाल करी हमनिहन के ऊपर। का बवाल करी? कहि देवल जाई, बसंतिया के ससुरा में कौनो मरि गयल त बसंतिया भागली, कहले हमने से बताई दिया, त कवन बवाल एमे करे वाली बात बाय? और हाँ हमार बड़की जिज्जी, हमने आज नीके नीके खाहू के पाई जब बूढ़ा बाजारे से लइके अइहैं। सही कहलू हमार बड़की जिज्जी, दिमाग से काम लेवे के चाही, झगड़ा लड़ाई कइके का मिलत? आखिर बसंती अपने गोबर उठावे के परल भागी गइली ने, कहियो गोबर पानी उठौले नाई बा, तोके महामाई ते आइए जाई। चला कुलिन अपने घर का गरह काटा ली, चला कुलिन बूढ़ा लइके आवे, इंतजार करा कुलिन, बढ़िया बढ़िया लइके आवे, बनाए खाई जाए आराम से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।